अरे पतोहिया, तोरे ताईं मटन लइके आ ही। आज का करी, बहुत थक गए है इतना। गोड़ मीजती का थक गए है? अरे मीज, मीज, मीज दुल्हनिया मीज, तोरी अस केहू ना आए ना तब तो। बड़ी नीक पतोह पाए ही, हमार पतोह ऐसे केहू आए तो ना रहा दुल्हनिया, बस का ना तोर हाथ होथ पिराए लागी, रहा दे। वाह, वाह, वाह रही है। के आए रहा? बगलिया के पड़ोसनिया कहत ही, तार मुड़े एक गिलास चीनी लेके गई, हम मांगत रहे हैं। हाँ। हाँ। तुम्हरे पतोहिया के मुँह उह देखिस है? नहीं, हम खोलबे ना कि हाँ, देखी। भले न खोलू बहिनी। बात के खर्रा चाही, गोली चाही छर्रा। कह दे तो छर्रा उड़ाइ देबो गाड़ी में, मर जेबो। हाँ। हाँ। भले कहू दुलहिन, एने ना आवत ही, वैसे घर आग लगावनी, फूंक देत ही। और तो कुछ कही ना बहिनी। कहीं का बुढ़ऊ का हमके उफाई पैरन। हाँ। कहत नहीं जाते तो बूढ़ा के बोलाए के लाए, हमके जा बोलाए लावा। हाँ, कह दे कि हमार बुढ़ऊ जब हमारे बूढ़ा के मनबे ना करते तो कहाँ जाए हमार बूढ़ा? वो तो हम कहे कि जब चला गए टांग बांध के आरो कोने का करी? भले कहू है, चाय वो इतना बने के पियाऊ है? नहीं, कुछ ना पिया है। तबे तो आई देता तो भाग गई तो लगा। हाँ, तो कहीं हमके चला तोरे घर हम आवत है, अब्बे उन्हों उतिन हुई है पीछे पीछे। और झगड़ाऊ के माई आवत है, घेर्राऊ के माई आवत है, दोनों जनी आवत है। चाहे झगड़ाऊ के माई हो, चाहे घेर्राऊ के। ए दुल्हनिया। घेर्राऊ कट गई। दुल्हनिया, ए दुल्हन। का बा? हम वो अभी तोरे घर आ रहे थे, पतोहिया चीनी मांगत रहे, तार पतोहिया के हम, जब हम ना रहे, जब हमार बूढ़ा ना रहे, तबे तो चीनी मांगा थे, तो बहिनी, तोहार कौन काम बा हमरे घरे आवे का? जो हमरे घरे आवे का, तो हम रहा के तबे आवा करा। अब हमें लागत बा स्टाम्प पे उ लिखावे पर मोहारे के सामने, जब तक हम न रहब, तब तक हमरे पतोह के मिल न पाए। भाई, हमार पतोह तो सब बर्बाद कर देत जाबे एकदम। अरे दुल्हन, हम केहू के पतोह खराब ना करी, हम कहू हमार चिनिया दे दा, हम जात है, जानू कि ना? कहिए कार चीनी खाए है हम, तू हमार ना खाओ, हम तार खाए है। अरे जब तोरे, इनके बुढ़ऊ जब जोखमो बखरा बा, तो कहू दे दा दुल्हन, बहुत जोखाम भरा मेरे दुल्हन के बुढ़ऊ के, तो चिनिया के वो मांगे गए रहू। अरे दुल्हन लाए रहे? ना, कुछ ना लाए, वो एक परपंच पड़त नहीं है, झगड़ा उक मारी। झगड़ाऊ के माई जाए तो घेर्राऊ के माई आई है तो उन्हों लतियाऊ आई है। जैसे माई वैसे धिया, जैसे काकरी वैसे बिया। बीवल ले ले तो पेट जामी आवे तो है। तहार पतोहिया बहिनी बहुत बोलत है। बहिनी, अगर आजकल हमार पतोह इतना ना बोले ना, तो जानते हो, तो सब बेच के खा लेबू गट्टा। हमार पतोह भले बोल दे बहिनी। और धनिया खा ले। हाँ, तो हमार पतोहिया भले सीधी सादी ना है बहिनी, हम चार लात मारे, हम सुन लेब, लेकिन भले तो आ सके बेकदरी करे। घेर्राऊ माई ना आई। आए गए बहिनी, तू का हमें कहा थी हम घेर्राऊ माई ना होई। तो के हो बहिनी, तार का नाव तो लड़के को हमें पता ही नहीं ना। हमरे लड़के के नाम है आटे पूजा। हाँ, तो पूजा पाठ कइके आई गए घेर्राऊ माई? हाँ, आई गे। अच्छा। ई तार उ पतोहिया बहुत झगड़ालू बा। तो तू ऊँट करत हू, झगड़ा तू ना करतू। नहीं, हम ना करी। अगर भतार काटो हमरे पतोहू से कुछ कहो तो आज टंगई देब तूर हम। ए न कह दिए खाबू जरा का। माई के नन सासु पतोहिए कहा तू कि ये दोनों जनी हमरे घर में आग लगाई दीनी है। पतोहिए हमार खराब कर दी। पतोहिया बढ़ जाए कि तो ओकर सब तू हिन बढ़ जा बुजरो, जा टांग बाई के भतार का।